आदत के कउनो दवाई नाई बा, पिया आदत के कउनो दवाई नाई बा, पिया आदत के कउनो दवाई नाई बा। तोहसे कहे पिया रात जिन घूम्यो, तोहसे कहे पिया रात जिन घूम्यो, तोहसे कहे पिया रात जिन घूम्यो। सुनवाई नाई बा, सुनवाई नाई बा हो, सुनवाई नाई बा। हमरे बतिया के कउनो सुनवाई नाई बा, हमरे बतिया के कउनो सुनवाई नाई बा। हो पिया आदत के कउनो दवाई नाई बा, पिया आदत के कउनो दवाई नाई बा। हो पिया आदत के कउनो दवाई नाई बा, हो पिया आदत के कउनो दवाई नाई बा, रजऊ आदत के कउनो दवाई नाई बा। हमार कवन आदत खराब बा रे, जवन तोका दवाई नाई मिलत बा हमरे आदत के? ला, ए बुढ़ंचो पहुँच गएन। अरे बुढ़ऊ, तोहका नाई कहत हई, हम गाना गावत हई। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा। हम तो सोची हमहिन बिना गावत है का तई। ई कहाँ से मछरी लटकाए लेहे चला आवत हा, हाँ? अरे, गए रहे बजारे, ताजी ताजी मछरी बिचात रही, हम कहे चली लेहे चली, बहुत दिन होइ गवा रहा मछरी खाए, त आज बहुत मन करे लाग मछरी खाई, त यही बिना लेहे आए। हाँ, ले जा, ले जा, दे दुलहिनिया बनाई दे। अरे जा बुढ़ऊ, रोज रोज गोस मछरी बस इहे चाहे इनका रोज रोज। का रे, तोसी कवन मतलब है? हम आपन कमात धमात ही, आपन खर्चा बर्चा निकारत ही, तही लइके आवत ही। आ हमार मछरी खाए के मनई कई दिहेस, तो कवन हर्ज होई गए में? ना, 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 ना बुढ़ऊ, कुछ हर्ज नाई भवा बाटे। लियावा, लियावा दा जाई, हमहिन बनाई देई। हाँ, लइ ले मछरिया, लेकिन तै जिन बनाए। हमरे बड़की दुलहिनिया के कहि देहे, ऊ बहुत बढ़िया मछरी बनवत ह। उहीं के हाथे के मछरी खाए के मन बा आज हमार। कहि दे खूब बढ़िया चटकारे बनाए, मसाला वसाला सिली पे पीस के। हाँ, हाँ, बुढ़ऊ, खाली दुलहिनियन के हाथे के नीक लागत है, हमरे हाथे के नाई। ए, कहिए के तू बनवैया मछरी, हाँ? कहिए के बनवैया तो तोहरे हाथे निक लागे। बतावा ला, जिंदगी भर मछरी बनाई बनाई इनका हम खियाए, आज चार दिन से पतोहू आई हइन, पतोहू के हाथे मछरी खाए लेन त हमार उहे भुलाई गएन। भुलाई गएन कि हम इतना निक निक चटकारे पीस के मसाला सिली पे बनाई बनाई खियावत रहे, भुलाई गएन कुल। अरे जा बुढ़ऊ, एहसान फरामोश। अच्छा चल, दुलहिनिया बुलाओ पहिले। उ जाई, लइके जाई, जल्दी से धोई बनाई के लइ आवई। भूख लाग बाटई। खाना नाई खाए ही अबे हम। अब यही मछरी बने तो यही मछरी खाब। ए दुलहिनिया आया। का अम्मा? बुलाऊ का? ए भैया, हम के थड़ी बुलाऊ? इहे तोहार बुढ़ऊ तोहे याद करत हन। दुई ठो मछरी लइ आए हन। कहत हन, यही बड़की दुलहिनिया के दे दे, मसाला वसाला पीस के खूब चटकारे बनवाई। हाँ दुलहिन, तोहई बनाऊ अपने हाथे से, और केहू नाई। ठीक है बाबूजी, हमहिन बनाउब मछरिया। ले आवा दा। बोलिया बोलेला, हाँ, बोलिया बोलेला, रसवा घोर घोर रजऊ, बोलिया बोलेला। बोलिया बोलेला, बोलिया बोलेला, रसवा घोर घोर रजऊ, बोलिया बोलेला। ए हो, सासू के बोलिया तोहके कैसन लागेला? ए हो, सासू के बोलिया तोहे कैसन लागेला? जैसे मिर्च मिरचैया के तीतैया लागेला। हो जैसे मिर्च मिरचैया के तितैया लागेला। ए हो, सासू के बोलिया तोहे कैसन लागेला? जैसे मिर्च मिरचैया के तितैया लागेला। ए हो, ननदी के बोलिया तोहे कैसन लागेला? ए हो, ननदी के बोलिया तोहे कैसन लागेला? जैसे नीमिया के पतिया के तितैया लागेला, जैसे नीमिया के पतिया के तितैया लागेला। ए हो, ननदी के बोलिया तोहे कैसन लागेला? जैसे नीमिया के ए हो, सैया जी के बनिया तोहे कैसन लागेला? जैसे पूड़ी और हलवा, रसगुल्ला लागेला। का बनावत हऊ भौजी? मछरी, भात, रोटी। का मछरी बनत बाटे? हाँ, मछरी बनत बाटे। आइ गयो तू लोगन घरोहा दइके। ऊ सब कुल छोड़ा, लियावा पहिले परोसा द खाई, भूख लाग बाटे। अच्छा, घूम के आइ जात हो का तू दुनो जनी? आँख है कि आलू, देखत नाहीं हऊ रोटी चढ़ाए ही, चूल्हा पे सेकत ही रोटी। ई नाहीं देखत हऊ कि बड़की जिज्जी कैसे मसाला पीसत हइन, हम सभी बैठ के रोटी बनावत ही। दे दे जिज्जी, इहे रोटिये दे दे, इही मसाला लपेट के खाई लें कच्चई। अरे भवानी के कोप दइ गवा बन के दुनो जनी के पेटे में। मछरी के नाम सुनते इतना जोर भूख लग गई कि पूछा जिन। अरे बहिनी, तू सभी तो जना जहरे उगलत रहत हो हमेशा। खाने तो पूछत ही, नाय बनावे, सीधा कहि दे कि हाँ, अबे नाय बना बाटे, रच के बेर लागे, बाद में खाऊ। तू सब जनी तो जना जहरे उगले बैठी रहत हो। तो का आवत हो हमरे सभी के लगे? अच्छा ठीक है, उ सब छोड़ा, जात ही हम सब अपने कमरा में, और जब बन जाए तो हमें सब बताई दहु, आओ हम सब खाई लेब। और हाँ, मछरी के मूड़ हमें सब बिदा दे दहु। अरे बहिनी, दुइये ठी मछरी लियाए रहन बुढ़ऊ, और उहमे खाली दुइये ठी मूड़ है, और अम्मा बाबू के तो बहुत पसंद है मछरी के मूड़, त उन्हीं दुनो जने बिदा है। बाबू हमें पहले से सहेजे रहन कि मछरी के मूड़ केहू के दुहु जिन, हमहिन खाब। रहे दज्जा बिट्टी, तू सभे मछरी खाए ले जाओ, आ मूड़ रहे दा अम्मा बाबू बिदा। ठीक है भौजी, ठीक है। भतार काटो हरे, आवत हिन हियाँ देह जरवे बिना। तो ललका जिज्जी, इतना बढ़िया गावत रहे हम सभे, आई मूड खराब कइके चल दिहिन। हे जिज्जी, ले आवा, ले आवा मसलवा दा, तब से चली मछरिया फ्राई कइ दे, रोटी बन चुका बाटे, सेक ले है रोटी। हाली से मछरी फ्राई कइ के, छौंक बघार के धइ देई, आपन फिर खात पियत जाई सब। नाही ललका, उ बाबूजी कहे हैं ना कि बड़की दुलहिन तू अपने हाथे से बनाओ, तोहरे हाथे के मछरी हमें अच्छा लागत है। त यही से तू रहाई दा, तू दुनो जने जा आराम करा, हम बनाई लेबे मछरी। अच्छा, ऐसन बात है त ठीक है जिज्जी, कौनो बात नहीं, ला तोहइन बनाई ला तब। हाँ ललका जिज्जी, चला हम तो चली बाहर लम्बे बैठी और बड़की जिज्जी आवे बनाई ले। मछरिया बन के भैया, चली सबके बुलाए लिया, आवे सब खाए पी ले। हे दीदी, मछरिया तो बड़ा बढ़िया महकत रे। तो बिट्टी सही कहत है, बहुत बढ़िया महकत बा। चल एक काम कर, उहे मछरिया के मूड़ एक खिनी निकाल ले, लेके चली अपना सबे दुनो मिला खाए ले और ओकरे बाद ढाक के धई देवा होई। हम देखत ही केहू आवत नाय बाटे, जल्दी कर, जल्दी कर। हाँ, ले लिया जीजी, चला। चल तही वहीं दुआरे लेके चला, वहीं बैठ के सब खाई। अम्मा, बाबूजी कहाँ गए? अरे, यहीं कतौ होए बुढ़वा, कहाँ जाए? जब तक लगे रहे हमरे बस रार फैलाए रहथिन, और का करही? लिया बता हम खाई पी, अही तब खाई आपन। मुड़वा देहे हऊ ना? हाँ अम्मा, दुई मूड़ रहा, एक ही तोहे देहन है, और एक ही बाबूजी बिना रखे है। चला ठीक है बहिनी, धरे अहू।